झिनमुन के माई, कहाँ हई हो? का हो अनारा माई, का बलावत हू? अरे तीनों जनी हमरे घरा कैसे? अरे हो लिया बहिनी, कहत हई कैसे? मने आ हन तोहर पतोहिया देखे। सुने न तोरे दहेज वाली पतोहिया आई ही, बड़ी सुंदर बा। इहे दखिनहिया बतावत रही त हम केहेन चली देखि आई केतनी सुंदर पतोह है भाई। ये चली हमहू मुँह देखउआ उखउआ दे आई दादा, नाई त कहबू कि का ना है हमरे पतोहिया के मुँह देखउआ वही नाई दिही, त तुहू ना हमरे पतोहिया के दियबू। यही मारे हम कहेन चली दे आई। अबही तो खाली हमरे बिटिया के बियाह भा बा, आ जब बेटउआ करबै तब मुँह देखउआ मिली नाई, जब दिहे रहब तब तो मिली बहिनी। हाँ हो काकी, सही कहा तू। आ जवन दिहे रहबू है त पैबू, 200-400 रुपया जे दिहे रहत ते 200-400 रुपया पावत है, आ जे जेवर गहना दिहे रहत जे जेवर गहना पावत है। ए काकी, तनिका अपने पतोहिया के बलाई देती, हमरे सब देखई बदे आ हई, सब जनी मिलके देख लिया जात, मुँह देखउआ उखउआ दई दिया जात। अच्छा अच्छा, ठीक बा, कौनो बात नाई, देखे बदे आई हो, नीक बा। अरे बैठो, बलाइत बा, हमहू त सबके पतोह देखे जाइत बा, त तोहरे सब नाई अइबो देखे बहिनी? जरूर आवा के चाही, सबके हियाँ जाए के चाही, लियन दियन कुल करे के चाही, तबै रिश्ता नाता बढ़त है, तबै लेन देन बढ़त है। अच्छा रुका, हम अपने पतोहिया के बलावत है। अरे काकी, हम त सुनेन बा कि दहेज लइके आई पतोहिया, लेकिन बड़ी जिद्दीन बा। आ दहेज के ताय अतना बोली बिसियारी सुनावत ही कि काव बताई। अब तू अपने अखिए से देख लियो काकी। हाँ, ये तो सब बतइहैं ना, काहे से बड़ी मरी जात रही दहेज वाली पतोह लावे बदे। लेकिन अब देखियो कवन मेर पतोह है, पा है नीक बा कि काव बाय रे दादा। अरे हमरे टोला मोहल्ला में कुछ बुझ होत बाय, काकी कुछ बुझ होत बाय कि अरे दहेज वाली पतोह लइके आ है, सब जनी नौकरानी बन के आगे पीछे ओकरे घूमत ही। अरे बिटिया, तब जनतै हऊ, लालची मनइन के का होई? जे लालच करत है, तेकरे साथे ऐसे होत है। अब देखा, दखिनही पतोहिया कहत रही अपने बहिनिया से करावे, तब ये नाई मानिन ना, तब करिन ही तब फल पइहैं नाई, दहेज वाली पतोह लइके आहिन। अच्छा चला देख लिया जाए कि कवन मेर इनके पतोहिया बा, तब वही लागे कुछ सोच विचार के बोला जाए। अभी पहले देख लिया, अभी तो हम देखे ना है, पहले देख लिए, ओकरे बाद बतावत है। ए बड़काऊ, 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 कहाँ हयू? हियाँ आओ तो। का हुआ अम्मा, का बलावती हऊ? या बड़काऊ, या सभे गाँव के देखे आ हैं, जा तनिका दुल्हनिया के बलाए लाओ तो सबका देखाई दियो, आ कह दे तनिका ढंग से पहिर ओढ़ी के अइहैं, हाँ, घूंघट उंघट कइ लिहैं, जानी? अच्छा ठीक बा अम्मा, जाई थी छोटकी के बलाए लाई थे। और बताओ अनार क माई, हाल चाल सब बढ़िया बाटे? हाँ हो बनवारी माई, सब ठीक है, बस सोचन चली तहार पतोहियो देखी आई, वैसे वैसे तुहू से मिली आई, आ दुई दो काम होई जाई। जानत हऊ घरे केहू है वही नाई, बिटिया के बियाह कइ देन चली गा अपने घरे, आ बेटवा के बियाह हमहू सोची थे कइ आई, तोहरे निहाई त हमहू राजा रानी बन के बैठी रही, कुर्सी लगाई के खटिया पहिया। तहार त मजा एक मजा है बहिनी, तोहार त दूनो पतोह है आई गई, बड़की त तहार करत ही रही, अब त तहार मझिली आई गई, अब उहे दबाई के कब काम करी, आ तुहई कवन टेंशन बा, तू त खाली आराम से बैठ के आर्डर पे आर्डर दियो बस। हाँ बहिनी, सही कहत हियो। हमार बड़की पतोह बड़ी काम करत ही, बड़ी सेवा सत्कार करत ही। हम्मै जानत हऊ, कारहवा तूरे के नाई परत है। बड़की पतोह जब से बियाह कइ के लाए न बहिनी, हमार पतोह घर से लइके बाहरे तक सारा काम कइ लेत ही। अब देखा छोटकी वाही, मने मझिली, अब आई छोटकी नाई आई तो का छोटकी ये कहत है ऐसे। अब ऊ हऊ देखो, आ है ये दोनों जनी मिलके करिहैं, जैसा अगली हरैया देखिहैं चलत वैसा पछलौ तो चलिहैं। अब बड़की पतोहिया हमार करते भी कमो मो, तब वनहु गर्ज होई तब करिहैं। भले दहेज लइके आही त का भय, दहेज लइके आही त सर पर थोड़ी बैठइबै हम, काम करवइबै, सारा काम करिहैं घर का, जानी। हाँ बहिनी, तोहरे बड़की पतोह का पूरे गाँव चर्चा होत है, ना होत है कि मन कई पति की बड़की पतोह बड़ी काम काजी बाय। सही बताई थे बहिनी। अरे काकी, त नाम काहे ना होई दादा? अरे बड़की भौजी ऐसा है या है, त काम नाम नाई होई? ऐसा ना मनई ना होत है कि जे काम काजी होत बा, सबके थोड़ी होत बा। अरे त बनवारी माई, तनिका अरे ढूंढी बतासा खियावती न पनिया न पूछी बहिनी, इतना देर होई गे तोहरे घरे आए। हाँ बहिनी, भुलाई गेन, पनिया पूछबे न केन। आ काव बताई, जब से आई तो सब बतियाते रह गई, वही चक्कर में भुलाई गेन। अच्छा रुका, बड़का आवत ही, आ दुल्हनिया के तो सब देखा, हम बड़को से कह दी थी पनिया ले आवे। अब पी लिहू तब जायू, ढूंढी बतासा कुल आई बा करे नैहरवा से, बड़े सामान यहाँ बहिनी, फ्रिज, कूलर, एसी, पंखा, अलमारी, आ बड़ा क बेडा है बहिनी, बड़ा चौड़ा बेडा बा, राम जाने। और का कहत हिन उ, अरे उ एलसीडियो आ है, सीडियो, जौन मोबाइलवा, उ पिक्चरवा देखा जात है, उहो आया है। बड़ी रुपया, बड़ी दहेज खर्च, अरे बड़ी दहेज मिला, बड़ी रुपया ओकर बाप खर्च किहिन बहिनी। कहो बूढ़ा, बड़की जीजी कहाँ रह गई, अबही तलक नाई आई। अच्छा रुका बहिनी, बुलावत है। बड़काऊ, ए बड़काऊ। बस ये अम्मा आवत है। हे छोटकी, चल तोका सबे देखे आए हइन। आ चल तनिका बहरवा, अम्मा बलाइन ही। हम कहूँ नहीं जाब अब, चाहे जे देखे आवे, चाहे के भले आवे, हम कहूँ जाब अब नहीं। हमार सर दुखत बा, जा मैं पहले हम्मा कही एक कप चाय बना के लिया, चाय पी, ओकरे बाद में हियाँ कौनो बात। अरे मोरी मैया रे, कैसन बोलत बा दादा, टाए टाए। हाय रे मैया, हम तभी हम केहू से बोली नहीं पावत रहे। ए छोटका, ई रीति रिवाज हुआ, रसम हुए, मुँह देखाई का सब लोग देखे आवत ही हैं। आ तू जल्दी से चलो बहरवा, नहीं अम्मा के बड़ी बेइज्जती हुई छोटका, जानत हो, सभे आहिन काव कहिए, या कहिए इनका पतोहिया आइस नाई बोलाइन। जानू, चलो देखाई ली तब आओ, हम तो चैया बनाई दई देत हई। एक बाजी के दिन तो समझ में नहीं आओ जेठानी जी, हम के दिन बहरे बारी कहूँ नहीं जाबे। जेका देखे कोई जे हमें जब बहरे निकरे लागब देख लिए, दुइ चार दिन में हम निकरे लागब, वहाँ मुँह हम नहीं देखेबे, जानी कि नहीं? अब यहाँ से चली जाओ, हमार दिमाग ना खराब करो, हाँ। अरे मोरी मैया, ई कैसन देवरानी मिल गई दादा। हम तो सोचे रहने हमार देवरनिया आई तो हम राज रजबे, आराम से बैठी रहब, जाबे नैहरो घूमि आइब, हमार देवरनिया सारा काम कइ लेई। अरे दादा, ई तो हमही का आर्डर पे आर्डर दिए रहती है, कहूँ ऐसा ही रोजे करी तो हमार होई का। चली बूढ़ा माई बताई दादा। पता नहीं कैसन घर में हमरे मम्मी पापा हमार बियाह कइ दीनी कि यहाँ कप चाय मांगे के परत है। हुआं नौकर चाकर लगा रहत रहे, तुरंत लाइके दे जात रहे, हमार टाइम पता रहत रहा। ई नहीं बताए भेजे रहे कि का नाम है, हमार बिटिया अपन टाइम टाइम से चाय पियती। यहाँ सर दुखत बा, सर में दर्द होत बा। ए अम्मा, अम्मा, तनी हियाँ आवा तो। का भा दुलहिन, छोटकी नाई लइके आयु? अरे अम्मा, तनी हियाँ आवा, हमरे लगा अइबू। का भा दुलहिन, का भा? अरे दुलहिन, कउनो बात नाई बा, होइ सकत बा रात भर जागी रह बियाहे मा, और सरवा दुखात हुए, तो यही से ना कही सो चाय बनाई दिए। अच्छा चला दुलहिन, कउनो बात नहीं, जाओ चाय बनाई दे दियो। अरे अम्मा, हमरे त बड़ी डर लागत बाटे, राम जाने। हाँ, ई त ऐसा ना करे कहूँ। काव सोचे रहन अम्मा, काव होई गए। अरे दुलहिन, कउनो बात का टेंशन ना लिया। अरे ठीक बाटे, कहाई दियो ना, अबही नई नई दुलहिन बा, समझ जाई। धीरे धीरे तहर काम काज देखी त समझ जाई। अरे चैया मिली कि अबही नाई मिली? अबही और टाइम लागी। अरे मोरी बहिनी हो। देखियो अम्मा, देखियो, ई त यहूँ आइ के बेइज्जत करे। अब सब जनी काव कहिहैं गाँव गड़ी मनई कि यह दहेज वाली पतोह लाए रही है सब जनी कि बेइज्जत कइ दिया गाँव भर में। अरे दादा, एतना ही मन बड़ा बा। हो देखा, घर में ऐसे निकल के आई है चाय मांगे। आ जा बहिनी बना दे दे ना तो बेइज्जती बड़ी होइ जाई, हम सम्हारी त बहन के सबका। अरे जा, जा जीजी जा, चाय बना के दे दियो, सेवा सत्कार कइ दियो, मूड़ दबाई दियो, तेल लगाए, गोड़ हाथ मीज दियो, जाओ जीजी जाओ। अरे दहेज वाली पतोह लाई है तहार बूढ़ा, आ तुहू दहेज वाली देवरानी लाई है, जा जीजी जाओ, जाओ, जाओ। अरे अनारक माई, ऐसे साक ना हुआ बहिनी, रतिया भर जागी बा ना, यही से तनिका मुड़वा खसका हुआ ई, आ तनिका गुस्सा नहीं बजाई तो बा बहिनी, तनिका समझा समझा दी बा। अच्छा एक बात बताई तोहरे सबका, बिहान चली आयु, आ नहीं तो चार दिन बाद चली आयु। अबे जानत है शादी के दूसरा दिन हुए, आ तनिका ओकर मुड़वा उड़वा सटका हुई, आ जानत हूँ बड़े घर का बिटिया हुए, आ चाय वाय बिना मांगे मिलत रहा हुए, यहाँ नाई दिहिन भुलाई गइन, सबे केउ जनते ही नाई रहा, यही तनी भर उ गुस्सानी बा। कौनो बात नहीं, तोहरे सब ना कौनो बात कहूँ ना लिहू, जान ले हमार पतोहिया बहुत नीक बा। हाँ, हाँ, बहिनी सही कहा थी। अच्छा ठीक बा, कौनो बात नाई है। देखे रे दखिनाही पतोहिया, देखे कैसे गलती छिपावती बाटी, देखे। अरे नाही बूढ़ा, तुहे तो बड़ी नीक पतोह मिली बा, संस्कारी, संस्कारी पतोह बा तहार। जा गोड़ हाथ दबाओ, पता लागी, कहे रहन ना तब नाई मानियो रहा। अरे हमार बहिनिया रहती ना, त तोहरन का हाथे में लिया रहती, एका काम ना कराई देती। जा अब मजा आई तोहरन का हुआँ दहेज वाली पतोह से गोड़ मिजवाई ढंग के, तोहरन से ना गोड़ मिजवाई ली ना बूढ़ा, तो कहियो का रहा। अरे जाओ, जाओ, हम जानित बा तोहरन के केतना पानी में तोहरे सब हयू। जाओ, राज हमार जैसन पतोहिया बा, हम ओका अपन हैंडल कइ लेब, जाओ। अरे जाबे ना बूढ़ा, त कहूँ तोहरे हियाँ हम आए रहा है। यह देखा रहे कि तोहर पतोहिया कौनी मेर के बाय, जौन दहेज वाली पतोहिया, संस्कारी पतोहिया लाए रही, वही देखा आए रहन हम। हाँ, अरे हमरा बहिनी के बिचकाए दिहू रहा ना, जाई थी तोरे घर आए बिना मरी नाई जाती दखना। हाँ, देखियो काकी, हमार बतिया सही निकरा ना? हाँ रे बिट्टी। ए बड़की भौजी, चला तो पनिया चलाए दे, हम नहाए ले हाली से, आ हम तुहे चलाए दी, तू नहाए ले, ठीक बा? तब चला जाए वही लागे, कौरा बारी के तापा जाए। हाँ ननद जी, सही कहती हौ। ई तो छोटकी भौजी कपड़वा कुल धरा बा, धोई नाई का, अपन कपड़वा छोड़ के ही गई नहाए वहाए के। ए बड़की भौजी, छोटकी भौजी तो नहाए चली गई, कपड़वा नाई धोई ना, अपन पूरा छोड़ के गई नहीं। अच्छा भौजी, तू ही रहा, हम चली जाई तिनका ही छोटकी भौजी के बुलाए लाई कि चले अपन कपड़वा धोए लिए। कपड़वा तो ओका धोए लेवे के रहा छोटकी का, लेकिन धोइस नाई। आ बतावा, नहाई ना तुरंत अन्हियारे रहा, धोए लेती। अब बतावा बहिनी, का ना है, अब दोपहरिया में कैसे आई है धोवे, दुलहिन बहुरिया होए के। अब भौजी दुलहिन बहुरिया कहाँ यहाँ के देखत बा, कुल वर्षे आड़ बाटे, जाइत बा बोलाए लाइत बाटे हम। चला नाना जी, हम चलित बा, तब वही लागे आवा जाते दुनो जनी नहावा जाई बादी मा। चला पहिले ओका बोलाए लाई धोए लेबे, तब नहाई हम दुनो जनी, ठीक बा? देख ले, कब से नहाई धोए के बैठी है, अबही तक चाय लगे तक नाई आवा। पता नहीं कै बजे इनके यहाँ चाय बनत है, पता नहीं कै बजे नाश्ता मिलत है। हमरे यहाँ सुबह 6 बजे चाय मिल जात रहा हमरे मइके में, और सुबह 8 बजे नाश्ता कर लेत रहन। अब अबही तक नहाए के हम कब से बैठी ही, दोनों तीनों जनी के पता नहीं है कहाँ हैं। ए छोटकी भौजी, नहायु कपड़वा नाई धोई, वही छोड़ के चली आयु, कपड़वा धोई लेके रहा तू का। हाँ छोटकी, कपड़वा नाई धोए तै, तुहई कपड़वा धोई लेवे के रहा। आ दुलहिन बहुरिया रही, सुबेरे सुबेरे अपन नहाई रहा, तुरंत धोई लेती, छुट्टी पाए रहती। अब वहीं धरा रही, के धोई? तुही तो धोए क परी बिहान। हम काहे धोई कपड़ा? चाहे ननद जी धो, चाहे तू धो जेठानी जी। हाँ, हम कपड़ा उपड़ा ना धोई, एकरे चक्कर मा ना रहू। हम भुला उला के छोड़ के ना आयन, जान बूझ के छोड़ के आयन कि तोहरे सब जनी कपड़वा धो हमार। हम काहे धोई? अरे दुलहिन, तू ना धोइबा कपड़वा त के धोई? आय, आपन कपड़ा अपने धोवा जात। हमरे घर के रीति रिवाज नाई बा कि ननद जी धोवे, जेठान जी धोवे कपड़ा, बूढ़ा धोवे। ई हमरे घर का रीति रिवाज नाई है ना। हमरे वाले को बड़की पूरे घर भर का कपड़ा बटोर के धोवत हिया, आ तुहू पूरे घर भर का कपड़ा बटोरी के धोवो। अब ई ना कहा हम ना धोई वोई, तहार कपड़ा थोड़ी दूसर केउ धोई, अपना नहा धो, अपने धो, जानियो। हे बूढ़ा, काव कहियो, काव कहियो? हम कपड़ा धोइबे? हम कपड़ा धोवे खैती थोड़ी आयन है। अतना कुल के दहेजवा गिनायु है कपड़ा धोवे खैती? उ कुल हम कुछ ना करब, ना खाना बनाइब, ना कपड़ा धोइब, ना घर का एक तीरिन तूरब, ना बर्तन माजब, ना चूल्हा चौका हमसे करवायु। सारा काम नाई करब, सारा काम तोहरे सब करबू। इतना कुल का दहेज लियू है, ई बताओ, हमार माई दादा इतना कुल का दहेज गिन के दीनी का करे खैती? हमें कहिनी सिर्फ जाए आराम से बैठ के खायो बच्ची। अरे बड़की, दिया का कैसन लटा लटा जबनिया चलावती बा। अरे एकरे सही बात तनिका संस्कार नाई बा अंदर रे। देख लिया छोटका, अब हमरे रिस ना लगवाओ। अबहीं तक हम बहुत बर्दाश्त किहन तहार। हम तो सोचत रहन चलो आज सुधर जाबो, काल सुधर जाबो, लेकिन तू सुधरे के नाव नाई लियत हियो। लटा लटा जबान चलाए रहत हियो। मने ई पतोहन का कौनो आदत हुए? बताओ, दहेज लइके आई हू तो एकर मतलब कि तू कमावे नाई करबो? बिना दहेज के जे आवत है जे काम करे, और जो तू दहेज के लइके आई हू तो काम नाई करबो? आय, मने आज का हम अपने बिटिया के बियाह कई दी दान दहेज दइके, तो हमार बिटिया अपने ससुरारी जाता हुआ बूढ़ा पइया हुकुम चलावे? इहे तहार माई दादा सिखाई भेजनी कि जायु घरे ससुरारी में पहुँचते हुआ का नाव है करकच बढ़वायु, इहे कुल सिखाई भेजनी? ई आदत नाई नीक है तहार, जान लियो। हमार बड़की पतुआ है, आए आज 8-10 साल होई गए, लेकिन हमसे कभो जबान नाई लड़ाई सी लटर लटर। तोहरे जतन, तोहरे जतन जबान नाई लड़ावत ही हमार बड़की पतुआ। अब घर भर के कपड़ा धोवे, सबका खाना बनाए बनाए, सबका खटिया पहुँचावे। अब तू दादा अबहीं 2-4 दिन नाई भवा, आ जबान कैसे जबान लड़ावत ही, देख लियो लटर लटर ददाई। हे बूढ़ा, तो तहार बड़की पतोहिया दहेज लइके नाई आ रही, हम दहेज लइके आयन है। दुनिया भर समनवा लदायु, आ इतना कुल के लाख रुपया दहेजवा लियो, का नाई जानती तब? देखत है बड़की, देखत है, भैंसी के आगे बीन बजाओ, भैंस करी पगुराए, उहे वाली कहानी बा। एकरे दिमाग में कुछ नहीं घुसत है रे। हाँ, देखत है कैसे हमसे लटर लटर बाजत है। जब हमसे बाजत है तो तोहरन से कैसन बाजी, कौनो पता नाई है दादा। अब तो चला अम्मा, चला जाए दिया। अबहीं छोटकी के मुँहे ना लागा, गुस्सानी बा। चलो रहाई दे, झगड़ा ना बढ़ाए अम्मा, चलो, चलो रहाई दिया। अच्छा ठीक बा भौजी, गुस्सा ना, हम जाए के कपड़वा धोई देई थे तहार। हाँ ठीक बा, तू दहेज तो लइके आए बा की हो भौजी। का भा अम्मा, काहे उदास बैठी बाटियो? अरे बड़का, अब का कही, हमरे से बड़ी भारी मिस्टेक होई गए, बड़ी भारी गलती होई गए बड़का। तो हम जाना, हम नाई जानत रहन कि दहेज वाली पतुआ है, ऐसा निकरी, संस्कार नाव का चीजे ना रही, नाई हम कसम से बियाहवे ना करतेन बड़का। अरे हमार बेटउआ कहत रहा, लेकिन हम माने नाई, कहत रहा अम्मा बड़े घर में बियाह ना करो, अपने बराबरी में बियाह करो। लेकिन बहिनी दहेज के लालच में हमरे दोनों जनी बड़ी भारी गलती कई दिया गए। तुहू नाई हमें समझाई बुझाई, अब हमारे दिमगवा में आग लागत पाथर परा रहा, ध्यान नाई दिहन। या से नीक दखिनाही के बहिनिया से कई लिया जात, कम से कम उआती कमावा तो करती। हाँ अम्मा, बड़ी भारी गलती हमन से होई गए। देवर जी का तो किस्मत फूट गए, और कि देवर जी का छोड़, हमार तो सबसे ज्यादा फूट गए। अब तो हम्मे ऐसे आर्डर पे आर्डर हम्मे दियाई ई छोटकी, हमसे कामे काम करवाई। अब हम सीधी साधी मनई झगड़ा करे जनते ही नाई है। अरे बड़का, का कही, धरे उठाए नाई बनत बाय। अगर ई बात बुढ़ऊ का छोटकी के पता चली जाई ना, तो बड़ी बवाल हो जाई। अरे हमें हूस हूस के जिए ही नाई दी है दोनों जने। कहत रहे ना कि ना करो बियाह, ना करो, लेकिन हमरे दोनों जनी लालच में आई गवा गा बहिनी। का बताई, तोहरा करम फाट, हमारा फाट। उनके सब तो बाहरे रहत है, अब हमरन का दुर्दशा हुई। हाँ हो अम्मा, जवन हम सपना देखे रहन कि हमार देवरनिया आई, त हम नैहरे घूमे जाब, 10-10 दिन रहब, आ कहूँ घूमे जाबे त आई, काम नाई करे के परी, हमार देवरनिया मजे से त बनाए रही। अरे हमार कुल सपना चूर चूर होई गए अम्मा, काव बताई, जानत नाई रहन सही। ऐसे नीक दखिनाही का बहिनिये रही, हमरे सब पछताइत है अम्मा, पछताए वाला काम होई गए। अब का करा जाए? का बात है बूढ़ा, का सास पतुआ गांठे बाटियो? आय? अरे कुछ नाई जी, कुछ नाई। आजकल देखी थी तो बड़ी उदासी उदासी रहत ही, का बात है? कुछ नाई बाबूजी, कुछ नाई। अरे का सोचत रहली का मिल गइल मोरी अम्मा हो, मिल गइल मोरी अम्मा हो, मिलल देवरानी झल्ली हमके फूटल करम अम्मा हो, मिल गइल देवरानी झल्ली फूटल करम अम्मा हो। का बताई बहिनी, जवन सोचे रहन कुछ नाई भय। बहिनी भैया लोग सुन लियो, कभो दहेज वाली बहू ना लइके आयो। हाँ, गरीब दुखिया ले आयो, लेकिन दहेज वाली पतुआ ना लइके आयो, चाहे जवन होई जाई। गरीब दुखिया लइबो, त सेवा सत्कार करी, दहेज वाली लइबो, तुहिस करवाई लिया, जान।